चढ़ली जवानिया घेरेला बादरी, चढ़ली जवानिया घेरेला बादरी, नैहरे में तरसावेला बलम रगरी, नैहरे में तरसावेला बलम रगरी। आवे कहे रहेन आजै, देखा कब ले आवत हिन। आ छोटकू हमरे का जानी कहाँ गएन, पठइ देइत बजारे जातेन, एक पौवा बर्फी मंगाइ लेइत, पानी पियावे बदे। देखुअरवा अइहें नहीं त केथक पनिया पियाइब। का जानी कहाँ गएन, पता ना फोन के लगावत बाटे। अरे भौजी, बड़ा आराम से बैठा हो। का करी? हाँ। तोहई के देखत रहे, कहाँ गा रहा है? हम? हाँ। घरा में त रहे। घरा में, जनता ना का? का? आज बिट्टी देखुआर आवत हन। देखुआर आवत हन? हाँ। केउथा? केउथा? हाँ। अब तोहू बाटे गजबै। अब ये तीसरा आवत हन और केउथा आवत हन। अच्छा, तीसरा? मालूम दे, तू घरे में रहता नाहीं। आ जब तू 22 बार देखुआरे बोलेबू, त हम घरे में रह का करब? 22 बार देखुआर तोहरे चलते होत हन। हम का करे? तू का करा? हाँ। अच्छा, वही कहा ना आई बाटे, कुल चर जाए और कहे का जानी कैसे कहावत कहा बाटे। मालूम दे तक तू अनजान बनत है। एक बात बा, आज हमरे बिटिया के ऊपर जवन कुछ परत न, तोहरे वजह से परत है। हमरे वजह से? हाँ। हमरे वजह से काहे हो? हैं? ओ देखा, अच्छा ई बतावा, हाँ। हमरे उनकर जेठे लड़की लड़का उनकर पैदा भा बाटेन, हाँ। कुल त ठीक बाटेन, हाँ। लेकिन जवन तोहार जन्मी बिटिया हमरे होइ गई बाटे, उहे ओकर दिमाग कम बाटे, ओकरे कमे दिमागवा के नाते ओकर बियाहवा छूट जात बा ना, जहाँ जात बा कुल भगाई देत हन। हाँ, त जब जल्दी जल्दी रहबू त का होई? अच्छा। हाँ, जल्दिया लाबू त कैसे? तोहार भैया कभो कभो कहि देथेन, "करे, हमार लड़केवन जेतना हन, कुल कैसन हन, आ ई कैसन होइ गए," लेकिन अब उन्हें थोड़ो बताइत है। लेकिन जान नाहीं पाएन न। जान नाहीं पाएन न। का करी, बताइ देई का? बताइ देबू तो ओसे हमार का जाई? आ, ई नाहीं। हाँ। ओ कहाँ ओकर कैसे का होए बियाह शादी? बियाह शादी? इहे तीसरा तो जाने ना, बियाह। हम का जानी? हो आवत के दइया तू, तोहार होइ गए। अब भैया जाने? बतियावत है। सुना, चला जाए दे जवन एक बात कही, का? हाथी घूमे गाँव गाँव, हाँ। और जेकर हाथी के वही नाव। अच्छा, मतलब भैया के नमवा। हाँ, अब तो भैया के नमवा सब जनते, भैया के थोड़ो सबके बतावे जाब कि नहीं, उ तोहार है। अब तो तू निकल ही जाबा। कहाँ से आवत हन देखुरवा? हाँ, उहाँ से आवत हन। कहाँ से? हो, दखनी का, भ से कवन गउँवा है? भरथरी से? भरथानी। अच्छा, भरथानी से। हाँ, भरथानी है कि भतरानी, ऐसे कुछ है। त ई कहत रहे हैं, हाँ। अबकी पारी जवन है कि लड़कवा ठीक ठाक बाटे सुने हैं, बतावत रहिन हैं। त लड़कवा कुंवार है कि दुआ? लड़कवा कुंवार हउवे। अच्छा, कुंवार। लड़कवा कुंवार हउवे, आवत हइन देखे। बताए हो कि नहीं? अबे कउनो बातचीत नाहीं भई बाटे, बातचीत नाहीं भई, पसंद कइ लेइहैं तब बताई। चोराए के ना करबे, जाना कि नाहीं? हाँ, बताए दे। बताए देबे, नहीं फिर उहे बार बार छोड़ौती होत, का मतलब बा? हाँ, बताए दे। दुइ जगह छूटी गई बाटे, त कहत रहे जाता एक पौवा बर्फी लेता उता, कतक पनिया पिया जाए। बर्फी? हाँ। पहिले? हाँ, तब का? बाद में? अब वहीं आवत हन, बातचीत होई, गुड़े के पानी पिया दे। जब बातचीत तू पक्की ना, अब ना, अब कुछ न करबा तू, अब तू निकल गया, अब कुछ न करबा तू। अरे, हम कहा थी खर्चा करे, इसमें का मतलब हो? अच्छा, ई बतावा, हाँ। खर्चा करे से ना मतलब हो, बिटियो तोहार बियाह में कुछ लगइबा? हाँ, लगाए देब ना। अरे, का लगाए देबा? दौरी दे देब, साड़ी दे देब। मुठू का दौरी साड़ी दे हन, दौरी साड़ी त गाँव के मेहरारू दे देही, जेकरे में नेवता करे है। हाँ, त और का? जा, अब त सोचत नाहीं, नहीं तोहें बझाई देत बढ़िया से। जा, निकला। आधा तू लगावा। आधा? और का? देखा, आधा लगाइब ना, हाँ। त शक होइ जाई। अरे, तो चोरी से दे दे पैसवा ना। अरे, बेड दे दे। हाँ। जानत है, बियाह शादी में सब मदद करत है। कह देब, उन मदद करत हन, केहू जान ना पाए। अच्छा, ठीक। तब का? बेड दे देब, सिंगारदानी दे देब, हाँ। कूलर दे देब, दे देबा ना? दे देब, हाँ। तो चल, तब ठीक बाटे। हाँ। सदिया पक्की होइ जाए तो धीरे धीरे अपन दे दे, हम कह देब उनकी बिटिया बियाह में हमहू दे देबे। हाँ, त लेकिन ई जौन अबहीं खर्चा उर्चा जिन करा, आई जइहें, बात पक्की होइ जाई, तब फिर बोलाया, जितना खर्चा करे कोई करे। हाँ, हाँ, तोहरो बतिया सही हउवे, जब पटी पटा होइ जाए तब ना, हाँ। तब गुड़े के पानी पियाई। हाँ, अबहीं गुड़े के पानी पियावा, अबहीं जब बातचीत पक्की होइ जाई, हाँ। तब एकरे बाद। अच्छा, हाँ। चला, तोहरो बतिया सही बाटे। करे हो बिटी। कल केकर फोन आवता, अरे, अबे पता नाहीं उन सब कहाँ है ना, अबे तैयार कर, अबे जनते हो, पगलेट त हइये हो, ओइसे तैयार होइके अबे घूमे लागत, कुल लीप लाप ले। देख लेतन, पास पूस होइ जाते, कैसो बियाह होइ जाते, तब देखा जाते। काहे न तू ही तैयार होके दिखाई दे तू? के के दिखाई देई? हाँ? अरे मतलब लड़की एक जगह तू ही होइ जा, लड़किया पगलेट कहत हो ते। ज्यादा अड़सैली जिन बोला, जाना? जरनी फोरन जिन लावा। जौन लड़किया उहै हो कि? हेलो, हाँ बहिनी, जय राम। अच्छा, अच्छा, हमरे घर के रस्तवा पक्की सड़किया पाइ गई है उ प्राइमरी स्कूलवा पर। अरे, वहाँ से दहिने होइ जाए। प्राइमरी स्कूलवा से दहिने होइ जाऊ, 10 कदम अइबू तो फिर बाएं होइ जाऊ। हाँ, वो चकरोटवा पकड़ के आई। हाँ, तो फिर एके चकरोट लगा बाटे। हाँ, बाएं होइ जाऊ, फिर जवन है, उ चौराहा बाटे। हाँ, वही चौराहा तिरहवा पर से सीधे जब अइबू ना, तो एक ठे पकड़ी के पेड़ है। वही पकड़िया के पेड़वा से पगडंडी लगी है। उहे पगडंडिया पकड़ के अइबू ना, तो हमार पिछवारे बगल घर है। हाँ, हाँ, उहे पिछवारे आ जाबू, त के गली बाटे, गलिया में हलबू, उ गलिया हमरे दुआर में निकलत है। हाँ, हाँ, अरे केहू अगर ना समझ में आवे, केहू एटहना बेटहना बूढ़ पुरनिया मिलत, पूछ लेबू बहिनी ना, त बताइ देइहैं। हाँ, हाँ, पूछ लेबू कि उनके घरा जाए के बाटे हो, हमरे जने के नमो बताइ दू। अरे, कहते जेकरे दू ठे मनइया हन। अति काटू नहीं त। ज्यादा जिन बोला, जाना कि ना? हाँ, हाँ। अरे, हाँ, हमरे उनके नमवा ले लेई। अब का करी मजबूरी में। हाँ, कह दू सुशील घरे जावे। हाँ। हमार नमवा काहे न बताई तू? हमार भतार है का तू? हमार भतार है? अरे, हमरो नमवा सब जानत है गौवा में। हाँ, कह दू सुशील घरे जाब, तोहे पहुँचाए देही बहिनी। हमार गाँव बहुत अच्छा बा। ठीक, ठीक, हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है। बकवास जिन करा, जा जल्दी लेके आवा पानी पर, बिट्टी बोला कह दी। गुड़ ना हो घरे में? हाँ, गुड़। हाँ, ठीक है, त ई का करे ओने ओतना घुमावत हऊ? और कौन कहन उड़ के आई है? रोडवा पकड़ ले, सीधे आई तन बगीचवा कहीं ना हरा राई के। अरे तोहरे जब इतना ही बुद्धि दिमाग रहा तब काहे के? जाना था कि ये तीसरी देखुआरी हो बिटिया का, दो बिया होई गए, ओकर छुट्टी छुटा होई गई। अच्छा, त का करी हम? रोडवा पकड़ के आई है, त जितना हमसे कुल जराई वाली बाटिन, बताए न देइहैं, झूठा पूछत रहतिन बहिनी केकरे घरे जाबू, भैया केकरे घरे जाबू, अब बताए देइहैं, अच्छा, रुनझुन घरे जाबे। मतलब दिमाग ऊपर से लगाऊ हो। अब का तोहरे के ना, तोहरे हिसाब से अगर दिमाग चलित ना, त यहाँ रहित न। हाँ, का हमें का कहत हो? का कही का? देखा तनी घरे में व्यवस्था करवाई दे, कुछ बनवे खियावे खोए ना। तू का करबे? हाँ। जवन करे के ओके करा। जाती है, मुझे रस्ता में खड़ा रहा। रस्ता में? जैसे आई है, उसे लिए चलाई। अच्छा, जा, जा लिए के आवा, तब तक हम बिछावत उछावत है, बिट्टी बुलावत है। देखा, कहे के मनई नाथित मेहमान आवत हन, बर्फी मंगाई, तेनहू जाए के मारी हमें लागत ना मना कर देन। ये तो और जंगर चोर बाटेन, पता ना कैसे इनके मेहर टिकी गई। नहीं रड़ुए रहतन तब समझ में आवत, रड़ुआ का रहतेन, मुँह मारतेन, गए मुँह मरते ही रहन है। आवत तो नहीं है, बिछा उछाई दे। ए बिट्टी, बिट्टी, ए ममता, ममतवा हई? या, ते पगली पता ना कहाँ गायब रहत है। का जानी कहाँ से पगलेटे न हो जनम गइन हमें भूजई बदे। दुई बियाह कई भए, जवन कुछ जमा पूंजी रहा उहो खाई गइन। अब देखा का करत हिन। का रे माई? नया मेहमान आवत हन ना। त पुराना काहे ना आवत हन? काहे नया आवत हन? अरे बाप रे बाप, हम का कही भगवान, पुराना तोके छोड़ दिहन। और काहे के ना आवत हन? अच्छा, वो हमके छोड़ देले हन? छोड़े ना हन, हमरे यहाँ का करे हऊ तू? अगर तू नगद से रहतू, कायदे से रहतू, तो तू अपने घरे न ससुरे न परी रहतू। त ई आवत हन, त इनके के ससुरे जाम ना? उनके किहाँ का ले जाबू, वो छोड़ दे। अरे राम हो राम, ये का करे पहिलू पहिले? ई अगर न पहिनब, त नीक कैसे लगब? अरे हे ही नीक लागत बा, एके निकाला, निकाला एके। अरे माई, एके निकाला। अरे हमार करम कोनो चाहत रे, रू पहिले निकाला थी ना, भैया खींचा। उ तब बाद में बताई, जब पसंद कइ लेंगे ना, लेकिन एके यहाँ पर रखे रहा, पहिना फिर बाद में। अरे त हम कहाँ ले लेत हई? हला, हम ना ले लेत हई। रख ला। चल, बाद में देबे, जब तोहार बियाह होइ जाए ना, तब दे देब, रोज पहिरू, जब वहीं रहे लगबू तब। आ ई कहत है ना, जवन कुछ पूछे ना, हाँ। जितना बोले, उतना हूँ, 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 हूँ करू। हाँ, आपन हुज्जत जिन करू, जानू? अच्छा, हूँ, हूँ काली करे का? पता ना, ये गरहनवा लाग रहा, हम कुछ अंड बंड त ना करत रहे का, अउड़ा बउड़ा ई मोट बुद्धि खोई गई, का बताई भगवान। जवन जे पूछे उतना बोल लेबे ना। हाँ रे माई, बोल ले, जवन पूछे बुढ़िया बोलब, कहीं दाल त का भात, जैसे पूछे वैसे बोलब। हाँ, चल, अब कब ले आए बुढ़िया? आवत है, वो पिछवा सड़किए पहुँची बाटे। हम तो सोचत हई कि बुढ़िया मिठाई उठाई लेके आवत ना माई, तो पहले खाई। इहे कुल तो पगलइये है तोर। अरे मिठाइया लेके नहीं आई का? आई तो मिठाई लेके आई तब न, आई मिठाई ले तब देखाई, नहीं तो देखाई कुछ ना, कुछ ना करे के तोके। मिठाई तो एकदम ना देखे के। जब केहू आए तो मिठाई लेके दौड़िहैं। नया मेहमान आवत हन, मिठाई लेके अइहैं, खटिया बैठिहैं, मिठाई कोरी ताके के ना है। जेतना कही गोड़ धरे के कही, गोड़ धइलू, इशारा कइ देइत है। हाँ, और जेतना या पूछे, ओतना जवन कहा उहे हा जवाब दू। अपने मन के जिन हुचू। मतलब मिठाई लेके आए तो मिठाई के तरफ से आँख मून लेवे के है ना? ठीक हो। तोही तो कहत ही रे माई के मिठाई कोरी ताके के ना, तो आँख मून ले मिठाई कोरी। जैसे मिठाइया, अरे भगवान। चल, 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 ठीक है, ठीक है, ठीक है। पगले के हम समझा का करब, भगवान करे अपने मनई के। जा, ए भगवान, अइहैं पास करिहैं, ना पास करिहैं, जवन हमरे किस्मत। जो, अच्छा, जो, लोटा बर्तन गिलास माँज के धर दे, पानी लेके आवे कोई, बोलाई पानी लेके आए। अच्छा, ठीक है, खाली पनिया लेके आई, औरो कुछ लेके आओ? अरे भगवान, कटोरी में गुड़ ले लहू। हाँ, हाँ। हाँ, और का लियबू? ठीक बाटे, जात है, चिल्लो ना। कुल तो सही बा एकर, पता नाहीं भगवान बनवत बनवत का बनाइ देहन कि दिमगवा में तन्नी से कमी लग गई। रस्ता कुल भुलाइ जात है भइया, चला भइया, कहाँ रस्ता भुलाइ जात हो, देखे उखे ना हो, हम परेशान, हमके गर्मी में कइ दे जात। ए भइया, तोहई ना सब परेशान होत ह। का करी अब? खाले गाड़ी जंगले उंगले उड़ा, अरे रोका, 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 रोका। इहे तिराहा पुर नपोरीपुर बताए रहेन, कहे रहेन यहीं रुक जाया। अच्छा, पहुँच गया हो? हाँ, हाँ, हाँ। जय हो भगवान, भला गंगा में जल तो वो आ गया। जैसे लागत उहाँ रहा, गंगा में जल वो आवत है। चला उतरा, आओ, उतरा पतोह, उतरा। उतरा जा। ड्राइवर ताऊ। नहीं, ड्राइवर ताऊ रहो तो रिश्तेदारी देखत गए हो, नदी नारे में, जंगले में। अच्छा, का करी जब ए, उतरबू? अरे उतरत है, का बिगड़ जात है ड्राइवर भइया? बिगड़त ना है, गरम हो गया, गर्मी में खुदे दिमाग। अरे गर्मी में गरम तो हमहू सब तोहरे संगे संगे जना फ्री में लेके आवत है, 800 रुपया लेबा। हाँ। अब चला तो चलबा। अरे हाँ, चलबे करब। चला पतोह, चला। चला, हाँ, चला, चला। और यही घर है, और यह सुन ले जा, भागत जिन जा, अच्छे से खूब देखू ननद भौजाई। चल माई, टेंशन जिन ले, जौन टेढ़ बा कुछ रहे, हम बढ़िया से देख लेबे। हाँ, काहे बदे कि अब तो लोगन का नया नया आँख हो। हाँ। आ हमार त ई अखिया का अखिया? अरे बिटिया हो, कैसे बोलत हिया ऊ? अरे नाही, जैसे मुँह से निकर गे माई, कहत है। करे भौजी, गलत कहत है? नाही, ना अरे पुरनिया हो गल है, कुछ जरूर अखिया लाइट जैसे। पावे जौन छुटा बढ़ा रहे, हम ननद भौजाई देख लेबे। हाँ, हाँ, चला। अरे अम्मा, तू टेंशन मत ले। हाँ, चल, हम सब देख ली। हाँ, हाँ, जब तो लोगन बैठ गयो। हाँ? देखे, बुढ़िया के देखे आए हैं। बुढ़िया के देख के का करबू? तोहई कहे घरे में चला, आवत होइहैं, अउतई होइहैं, और तू आई, अरे आवत हन, बाबा, बाबा, अरे, बाबा, बाबा, बाबा। चला ये बहिनी, चला, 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 तो गोड़ पिराई गल। अरे, कैसन है, बहुत तेज घाम लाग रे। बुढ़िया, तैके लौकत ना है का? आय? ये अनराई गल हऊ, तोरे आँखी में पथरी होइ गल है, तोहर आँख फूट गवा है। ई साला कोना के लड़किया अपना से लड़ता, त देख बिट्टी तो समझाता, समझा देख। हे बहिनी लड़ा जिन, हमें उनके घरे जाए के। केकरे घरे जाए का? सुशील के। अच्छा, उनके घरे जाए का? हाँ। का करे? लड़की देखे। लड़की देखे? हाँ। हमार माई यहीं बैठल, अब्बा हम आवत ही, तो सबे जा, हम अब्बा आवत ही। ई लड़किया कन कैसन बोलत है। चला ये बहिनी, देख चला। जाए। चला, इतना तेज चिल्लात बाटू। आदमी नाहीं है न का? अरे बहिनी, आदमी एक ठे ना, चार ठे हन। चार आदमी? हाँ, कसम में चौंकत हो। चार आदमी तोहरे हैं? अरे बहिनी, अरे हमरे ना। अरे बहिनी, घर में? हाँ, अच्छा, बेटवा हवन, आदमी है। तो कहत हन का? हे बिट्टी, त कैसे तू अपने घर रहा, तू ससुरैतिन है ना? हाँ बहिनी, ससुरैतिन है। ससुरैतिन ना है का, घरौती है का? लौकत ना हो, सेनुर पहिरे है, गटई में पहिरे है, चूड़ी पहिने है, मीना पहिरे, तोहे का लौकत हो? हाँ, ठीक लागत हो बहिनी, लेकिन हमें बहुत देखे से मतलब बिट्टी बुरा जिन मानू। कैसन झगड़ाऊ लागत है? तोहे मारे है, काटे है, तोहे कुछ कहे, तू जौन का तू झगड़ाऊ लागत है, हैं? कौने किधर से तोहे झगड़ाऊ लागत है? अरे बैठ जा, अरे बैठ जा। का बैठ जाए? का थन तू झगड़ाऊ लागत है? अरे कहा तो दूसरे गाय मालू बिट्टी। तोहरे, तू जैसे बोलत हऊ ना, बुरा जिन माना, तोहरे बोले के हिसाब से। कहा इधर। अरे हाँ, बोले के हिसाब से कहत हऊ। शांत रहा, शांत। तोसे केहू कम बाटे? ए बहिनी, तोहार बिटिया है नो? ऐसे अब आयो बेइज्जती करे, आय? कैसे कहेन तू झगड़ा हो, अरे कहा, अरे इनके का कहे तू तो हमर नकिया कटाए देबे, चुप। अरे बहिनी, तोहे ना कहे। चुप, चुप। समझे, तोहे ना कहे। नाक कटाए के रख देइहैं, घर बनौले हैं जहाँ। हमके बर्बाद से ले जाए के आए। ना से, अरे मम्मा जाए दे। अब न ले आई कहीं सास पतोह आए। दीदी गुस्साए जइहैं। नहीं, सफलाई ले सास से, सफलाई ले। नाही दीदी, नाही। सफलाई ले। ए बहिनी दुलहिन, तोहर झगड़ा करत हिन का? नाही चाची, जाए दे। अच्छा, अच्छा, समझ गए, समझ गए। चलो ठीक बा, कौनो बात नाहीं बाटे, पानी वानी लियाई, पी ले जे, तब बट्टी बोलाई। नहीं, नहीं, बोलावा जी। पानी जी लियावा, पहले लड़की बोलावा, देख ले। अच्छा, अच्छा। हाँ। का करी अब, जानत हो बहिन, गउँवा हमार बहुत बढ़िया बा, खाली कुल पक्की सड़क आए बाटे, खाली उहे टेढ़ मेढ़, हाँ। पकड़िया टेढ़ हो गया। हाँ। पक्की सड़क आए बा, आए है गोड़े में धूर नाय लगा है ना, वो पक्की सड़क बनवाए हो। ए बहिनी, सड़क गाँव देश के हम बनवाई बहिनी, केहू अपने सड़क बनवावत है, चकरोट सरकार बनवावत है बिट्टी। हाँ, तो इतना दूरी से तो हुआँ से उतार देहे से आए तो कुल गोड़े में माटी लागत, तब का कहत पक्की सड़क बना बा, पक्की सड़क। अरे मेन रोडवा पक्की सड़क बना बा कि तोहरे गउँवा में पक्की सड़क बना बाटे? अइसन बोलत हूँ। कहो बहिनी, तोहार बुढ़ऊ घरा में तोहरे चूल्हिया में पक्की सड़क लगवाए हैं हम का? हाँ, शहर में घर बा, चल के देखा, टेम्पू से उतरबू तुरंत। आ गयो? ले पकड़ माई, गुड़, अरे पानी। अरे पगली, सीधे धरा, सीधे, सीधे। बैठा, बैठा। हला, पानी पकड़ा के। ला, के मालिक जालिक हौ, देख ले जाई है, लड़किया बाटे। लड़किया मालिक जालिक और सब देखत ही, देखा हम खुदे देखत ही। ए, बच्ची, पानी थमावा, पानी थमा, गोड़ धइला। ले रे बूढ़े पानी। पानी ना पिया, पानी ना पिया। करे। पी, पी ना, धाय दबा पिया। बूढ़ा, पियास ना लगत है कि रे? इतना तपन बा, इतना घाम बा, त आवत पियास त हमरा लग जाता। हैं? तोरे पियास ना करे? हैं? ले पियो। अरे हे बेटी, हे। अरे हम ना पियब, अरे हम ना पानी पियब। अरे। का है? अरे राम, कहीं तू हमार सरिये धोवत हऊ। करे हे, कैसे ते हमरे माई के मारत है रे? अरे, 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 जा, जा, जा। अरे, हे बहिनी, हे। सुन, सुन, सुन। अरे बाप रे। अरे काहे हल्ला करत हो? का हे बहिनी? हाँ? हमार बिटिया मोट दिमाग के बा बहिनी, तोहार बिटिया महा झगड़ाऊ बाटे। बताए रहू, बताए रहू, हमार बिटिया मोट दिमाग के बा। ऐसे क्यों पानी पियावत है? अरे चुप रे। हाय तो वीडियो में बुझा रहा हूँ। अरे तनी तो संताटी का सर? अरे पागल हो, पागल हो। ए बहिनी, ए हे बिट्टी हे। हमार बिटिया तनके पागल है, लेकिन तू ओसे ढेर पागल दिखात है। नहीं, ये सब तो करे यार। ठूस के पानी पिया जाता ना, ये चट से मार दे। लड़का हो ना, लड़का हो ना। भागा, भागा, भागा। अरे हे, एकदम छुट्टी रहू लागत, इहो दियावन होई दे। मिठवा के जरूरत है, मिठवा पाए के भगा, ना नहीं भगा, ना। जा, चल, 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 हम देख तो पसंद ए बहिनी, चल रे माई, चल। हाँ, चल, राम, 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 हाँ, का है, का हम ना देखा, चल। चौपट का धुकुल। अरे माई, छोड़ जाए तो नाने जाए दे, चल हम तू आराम से बैठ के घर में खावा जा मिठाई, मिठाई मिल गला भाई। अब तो न पानी पिया होत त का करे, ऐसन भा होता है। खावा जावा, इधर।